सब पड़ा है यार, गिट्टिया बटोरे के रह गया है, वो वैसे पड़ा है, गिट्टी कटवावे के है, काम पूरा भा ना है, मिस्त्री बुलवावे के है। आ एक ही साला लड़का हरामी है ससुर, न कुछ करे न धरे, वैसे घरे में घुसा रहा ससुर हरामी। पता नहीं का करत रहा ससुर। रेता बटोरे के बतावा, सब ऐसे पड़ा है, यहाँ का जीवा कदी छितरान पड़ा है सब। चली, एका सारे पहले बोलाई, कहाँ बा, गइया चरावे जाए के है बे हमका। मगरुआ, ए मगरुआ। हाँ बाबू। अरे बाहरे निकल ससुर, काम है। दिन भर ससुर जौन है मेहरारू के लुगा में छुपा रहा है। आ बाहरे पहले। पता नहीं का बुलावत रहे, कहूँ चला जाऊँ तब यार। आ गया? हाँ बाबू। एक काम करा यार, रेता है थोड़ के, एका बटोर देहा, और वह गिट्टी रखी है, ठीक है? बिहान मिस्त्री बुलवाई ही, ओका काम करवावे के बा, और इतना ध्यान रख्या। ठीक है, ठीक। हाँ, नहीं तो हम आपको देखी ना, और हम जाते गाय चरावे, ठीक बा? ठीक है बाबू, जा बटोर। हाँ, लौट के आउब तो हम देखब। हाँ, ठीक है, बटोराई जा बाबू। ना बटोरे रहत, जान ला, लाठी से तोहार चूतर लाल कइ देब हम। अरे ठीक है, ठीक, बटोराई जा। हाँ, ठीक है। ठीक। कहाँ रंगा जात हो? कुछ ना, बहरवा जात ही, आवत ही। खाना खा ले तब जाया। अरे रुक जा तू 2 मिनट में, 2 मिनट लागे बस, आवत ही। हे भगवान, हम इनकर बियाह के पछतात हई। भगवान हमार भाग फोड़ दे। हम सोचे इतना सुंदर पतोह हमार काम करे, ई करे। हराम क्यों रे? मोबाइल में बिनतिया है। बुढ़ापा देखत हम तो चावल बिनतिया है, मोबाइल में बिनतिया। तो मेहरी पता ना कहाँ गई है। जब देखा, जब देखा। हमारे पैर को का कर लिया क्या यही? तो भैया, ठीक है? और काकी ठीक है? हाँ बेटवा, भले है। का भो, बहुत चरचरात ही है। क्यों रे? हमका एक दिन देखा था ना, ऐसे पूछा था मेहरारू से, हमका बुढ़ाई का बैठा, गोड़ हाथ मीजे चाहे, हमसे गोहूँ बिनवावत है। कहो। अरे, एक देख, कुछ काम वाम कर ले। शर्म ना लागत है करे। अब हमका देखा, एकदम रंगा के टहरी थी। एको काम ना करी, सब काम हमार मेहरारू करते हैं। देखा, वो एक बेटवा आया, वो एक बेटवा आया था। अरे, रह गया, रह गया। कम से कम यार, अपने आप को संभाल तो सकत है, हमारे ऊपर गिर गया था। सुना, जोन कह दिए अपनी मेहरारू ना, वही काम करत है। अगर ओका कह दी नहीं, हमारे सामने कुछ बोले के ना आवे, तो ना बोलत। सिखा, सिखा। जब जाई थी रात के, ये काम उम कह के, वहाँ पैर दबावत है, ठीक है? तनी सीखा यार, तनी मेहरारू संभाला, ठीक? जानती है चाची? हाँ बेटवा। दिना दोपहरिया रतिया ओसे पैर मिजवाई थी, और अगर ना मिजे ना, कड़बो करी खूब ओका। हमरे सामने एको आवाज ना उठावत। सीख ला, ऐसे सबके मिला, पतो सबके मिला, बस तोहार ही है। और ये सुन ला, अगर हम नहाए लीन ना, तो हम अपन चड्ढियो ना धोई, वही धोवत। तबे? आ यार, हमरे सामने जानती है, एकदम कांपत रहती, कांपत रहती। अगर हुआं हम बैठा ही ना, तो एको शब्द बोल ना सकती मेरे सामने। इतना क्यों रे? चलो घरे। चला घरे। No, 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 no. चल तू ना कर। चला बताई घरे के का पास चला। चला, तोहर बताई। का हुआ बतावत रहा हा? अब बतावा। अरे कुछ ना है। चलो वो बाबूजी कमो कहीं कहीं ली जाए का। अबहीं तो ना, तोका बाद में बताओ। चला। उठा, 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 कहाँ बैठा था? बुढ़ऊ इतना काम करे हैं, काहे करे के? अरे चल थे, तनी मीज दे दो, बहुत दर्द करता शरीर के। नहीं, पहले कर ले, तब का कहा था मिजवाया। अरे चल थे, कमो करबे कर, तू पहले दवाई तनी चल थे ना। अब दवा तनी, अब भैया चली। हाँ। सेब नियन गलिया बा, पिंक ओठ ललिया बा, मारत जान है कान के जो बलिया बा। अरे थोड़ा एमुर दो, एमुर, एमुर। का करत रहा था सारा दिन? अरे का बताई तोका का करत रही थी। जितना करता है जानते हैं। अरे। सारा दिन बाबू करत रहत है, तू का करत है? बैठ के खावे, तू का करत है? बहुत गुर्रात हो तो का बताई तोका हम। ठीक बताओ हमका, कुछ लगावतू ना का मुँह में? नाही, तू ही तो लगावत हमार ने। अरे हम ना लगौती कुछ। तनिक लगाए जे एकदम कर्रान चली जाती है। आहा, बहुत मजा आता है। ए, तनी हमहूँ मिजा, हमहूँ दर्द करता है। ई जा तही। अरे तनी हमहूँ मिजा। आहा, बहुत सुकून मिला। गाड़ू जा। अरे रुक, अच्छा कुछ ना कहा, कुछ ना कहा। मीज, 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 मिजबू। आहा, तनी एक हाथ और दर्द करता है, मीज दा। आह, मजा आवत है। सुना, तनी लिपस्टिक उपिस्टिक लगाए रहा कर अच्छे से। पहले वाली बात ना रह गया तोरे में। तुहिन कौन मन कोहड़ा ऐसा होई गया? अरे हमारे चले, हम आदमी है, तू तनी मार मेहरारू है, तनी मार गाँव नाम उम है, इज्जत रहा, समझे रहा। बाबू कह रहन काम करे के, चला उठा उठा कर, नहीं तो अरे हो, ये काम जब देखे काम ही तो कर रही थी, चिंता काहे करती है? सब हो गया है। बाबू साहब, नमस्ते। कौन है रे? क्यों रे? अरे बाबू तू? ये का होता है रे? हैं? का होता है? का होता है? अरे बाबू देखे ना। अरे बाबू तोका देखे ना। का होता है? हैं? का होता है रे? हैं? अरे बाबू तोका देखा ना का, कमजोर हो गया का तुम? हैं? का रे नगिनिया? हैं? बाबू कह दे तो नागिन जिन के। हम जौन कहे रहे गिट्टिया बटोरे के, रेतवा बटोरे, बटोरे का है ना? अरे हो ही जाता है बाबू, का चिंता क्या करता है तू, मारत का है यहाँ? जिन मारा बाबू, बाबू, जिन मारा। अरे बाबू, तो हमरे कान पे हाथ रखे तो तनिको शरम वरम आई नहीं, तो इज्जत आई नहीं हमारी। अरे मेहरारू सामने मार खाता, कौन इज्जत की तुम्हारी है? हैं? अरे, कौन इज्जत की है? अरे कौन इज्जत की है? हैं? जिन मारा बाबू, जिन मारा। अच्छा, का रे काली नगिनिया, ओका बड़ा तकलीफ होता है। बाबू कह देते ओका नागिन हुई के हमार मेहरारू बाटे। अच्छा। और का? हाँ, मेहरारू है? हाँ, हमार मेहरारू। हाँ, मेहरारू है, हैं? बाबू कह देते हाथ जिन लगाया। हाँ। कह देते हाथ जिन लगाया बस ओका हम, कह देते तोका। हाथ लगाओ मतलब? हाथ जिन लगाया ओका बस कह देते हम। हाथ न लगाओ? हाँ, हाथ जिन लगाया। नाम से बरकन। काहे न लगाओ? काहे न लगाओ? काहे न लगाओ? कह देते बाबू, ओकर पीठे जिन मारा, कह देते बस। मुँह तो मारता, पीठे जिन मारा, कह देते। ये मुँह होता? पकड़ दिया। कहाँ न मारा? बस कह दी ने, पीठे जिन मारा, बस नाम से बरकन। पीठे जिन मारा, कह देते हम, पीठे जिन मारा ओकरे बाबू। अच्छा? हाँ, ओकर पीठे जिन मारा। हम खड़ो, हम खड़ो, हम चल। अरे, कह देते पीठे जिन मारा, नाम से हियाँ खड़ो, हियाँ खड़ो, हियाँ खड़ो। अगर ओकर तू मारो बाबू, हम तो हाथ तोड़ के तेरे हाथ में रख देबे। चल काम कर, चल, चल काम कर, चल, चल। अत्ते चल घरे, चल, चल घरे। फालतू में मारत रात दिन पता ना कहाँ से यार। तो सारे का काम कहाँ करे के, सारे काम ना करी हम लोग को। है ना? सारे सब अपनी मन को। जब देखे मरते रात दिन बाबू का दिन घर में छोड़ के भाग जाते सही है, अपने अकेले के लिए। एका कह जाओ, सारे कहे रहे हम गिट्टी बाबू परेशान के दिन हमका। अरे, ई का होता है? बाबू गिट्टी बटोरत है। ऐसे बटोरत जैसे तू बटोरत है? फिर कैसे बटोरा जात है? गोड़वा से बटोरत है तू? अच्छा, गोड़ से बटोरत है क्या हम? नहीं, फरुआ ले जा तू। अरे बाबू, लागत है हम अंधराई गए, तुमको जब देखे मरते ही रहत हमरे तू। सारे दो तमाचा मारे का, तोका मरते ही हम दिन भर। और का? जब देखा तब मारत रहत है, तोके तनिको शरम आए नहीं। मेरे मेहरारू के सामने हाथ उठाओ तो मेरे ऊपर तू। दुई तमाचा मारे का दुनिया भर का कानून करता है, गिट्टी के बटोरे, रेता के बटोरे, तो गोड़े बटोरता है, न फरुआ ले है, न कुछ ले है। तू जूता पहने है का? काहे, खाबे का? नहीं, पूछो तो पहन के तो कहीं तो सही रहे ज्यादा। काहे, हाथों से ना बटोरवाता है? नहीं। हाथों से ना, सारे काम करे कहीं तो सारे नाटक, अरे, नाटक ससुर देख, अरे बाबू, नाटक देख। फिर मारे लगे यार। करा चाहे कि नहीं करा? करबे ससुर जाबे, ना करबे ना, जा। हम जात ही, जा सारे। ऐसे तू आ ससुर, ऐसे ता मेहरारू है।